ओइसे मस्त कइले है मेकअपवा। जाए छिपाए रही तब वो ठीके होइ गई बा। ओइसे लल्लन टाप लाए थे, देख के जरत हिन हम्मे, तबे चोरइबे करत ही। हमरे गोड़ो धोनो तो ना है। ओइसे लल्लन टाप लाए थे, चोराए के रखे रहे, कौनो दिक्कत ना बा। ओइसे इहे लगावे के चाहत रहा हम्मे ललकी वाली। हे बहिनी, कहाँ जात हऊ इतना सज धज के? जब देखा टिप टाप इतना जिन करा करा बहिन, तोहर बियाह शादी ना भवा। जब बियाह शादी होइ जाई ना, तब हे बिंदी लगावा करा, गाढ़े लिपस्टिक लगावा करा। अबहीं देखा तो हमार बियाह शादी भवा, तवन हम इतना लाज लागत है, गाढ़े लिपस्टिक नाई लगाई अरे राम रे, एकदम सिकुड़ी जात हू, काट दू बिलरियन के ना है, गप्पा से। ले, ले, ऐसे जिन कहा, टिप टाप ज्यादा जिन करा और हे घड़ी उतारा, हे जा बर्तन पहले माज लावा। तहार दिमाग खराब बा, हम जात है कत्तो जानू नाय। कहाँ जात हऊ? जुग जमाना इतना खराब चलत, देखते हऊ, दिन दहाड़े लड़की पकड़ के कुल रेप कई देत हन, मार डालत हन, का से का होई जात बाटे। अरे भौजी, तू ऐसन जिन सोचा, हमरे संगे ऐसन कुछ ना होई। हम फाड़ दे जे आई। अरे, केतना लवंडी शेर होई जाए, लवंडा से ना जीत पइहैं, जानू। ऐसे कैसे ना जीत पइहैं, बताओ। औ हे देखा, इतना टिप टिप टाप से जिन घूमा टहरा करा, गाँव समाज हउवे, काउ कही, नात हित आन पड़ोसी काउ कहिहैं कि देखा हा फलाने बहू के बिटियवा केतना ऐसे रहत है। अब माई तोहार त गा हइन देश परदेश, हमरे ऊपर छोड़ के गा हइन तोहरे, तो है ना। देबहू भाषण, प्रवचन तोहार पूरा होइ गए। हे भगवान, हम इनके कैसे समझाई कि जुग जमाना केतना खराब चलत बाटे। गाँव के कउनो लड़की सजतिन धजतिन ना, जेतना तू सजत बजत हू। जल्दिए बियाह कइ दे, ना भाग उग जाई त भले। भले गाँव में रही, लेकिन आपन का जज्बा है, ठीक है ना? मजबू कि नाय? हम माजब ने। जज्बा देखावा, बहुत जल्दिए तोहे पहुँचवाइत हूँ जहाँ तहार माई गा बाटिन। बतावा, इन काम ना करिए, खाली टिक मीटिंग कइ के घूमिहैं, त हम का इनके बनाए खियाइब? घोड़ा की नाई होई गया बाटिन, बुद्धि एक पैसा खोत ना, ससुरे जाओ, यही लोला रही, यही सजब बजब रही ना, तो मुँहे रोटी लागी ना, दिन दहाड़े कूची सास मारी लाते सही से और चली आई नैहरे। करे तो हमें लाते नहीं मार गई। मारे ना है, ऐसे बतावत है। बता, बता, धई दू एक है। भौजी हऊ। भौजैया बर्दाश्त कइ ले, जाऊ ससुरवा ठेकान लागी तब पता लागी। माई रहे ना तब तोहे बताई, तोहे बारह नचवाई, समझू ना। हाँ, हाँ, उ तो पता ही लागी। का बाटे ना, ये धन्य मनाओ, बाटे ना, मौके पकड़ रही है, तब तोहे बताई, जौन ई घसर घसर बोलत हऊ ना, तब जिभिया ऐसे कैंची ले काट लेत कच्छ से, तब समझ में आवत तोहरे, जेतना बोलत हऊ। एकदम नरक करे हैं, जियब दुश्वार करे हैं। चली धई दई, जाई ना, इनके लोगन के डर के मारी कत्तो आवे जाए ना, बढ़िया है। याद करा उस बगिया में, जिस बगिया में तुमको रेला था। बताए थे हम। शाम है धुआं धुआं, आह, आह, कि मारे दरानी छुआ छुआ, आह, आह। शाम है धुआं धुआं। ई राम रे। ओहो। कि याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए, सुन, सुन, यहाँ, यहाँ जल्दी आओ। अबे जल्दी अइबे कि ना बे? का चाचा? ई बताओ। हाँ। हाँ, जौन लड़की आवत दिखत है, हाँ। अच्छी आवे कि ना? हाँ, बहुत अच्छी लागत बा। पहले एक काम कर, हाँ। अकेले नंबर अरे यार, मर्दो, अपना मार खा जाते हैं, मुंह मार खिवा चाहते हैं। अब हमार उमरियत ना आवे बा। ए, सारे पहले सुन, लेके पहले रख। एके जो दइका नंबर है, ठीक है? अच्छा। कुछ कहे तो हम बाटी तो डरात काहे बे? ठीक हो। हाँ, तो जो देखो। मैं मार खा तो बताई थे। ये सारा डरावा तू हमरे रहते हुए, ये बोडिया कौन काम के आई? एक्सक्यूज मी चाची। चाची? हाँ, वो हमार चाचा नंबर देन तो है, ला उनसे बतियाऊ। अरे चाचा नंबर देन तो कैसे हमें चाची कह दे तू? अरे ला बतियाऊ ने। ला बतियाऊ, कहाँ बाटेन? हाँ, उहे बाटेन। अच्छा, चला। चला। अरे राम रे, तो निगाहों निगाहों में प्यार होई बा। इनके प्यार में तो नस काट दे, नस आवत है इधर है। हाँ, लागत तो मामला सेट होई, हमरो बियाह होई ठंडी में। चाचा, लागत मामला सेट होई गई। हैं? हाँ। अरे जावा शेर। और करे, तोरे माई भाई ना है का, काला कोबरा ऐसे भेज दे नंबर। का करे बिना नंबर ले, हाला अपन नंबर ले। गाड़ू नहीं ते। मार खाता ना, मार किया। अरे रुक सारे, मुझे हाँ, नदी काटो, कहाँ तू जावा? करे, तोरे माई बहिन नान कालियो कमरा आस, जाहे एकरे बहिन बिटी के देखत है, जीभ लबा लबा लब लबावे लगबा, हाँ? नहीं, हमरे घर माई बहिन हे, इस कल्ला ऐसे फेंकत ना, मैं नीचे में गिर बजाना ना, नदी काटो। अरे का गरमात हऊ? हमरे घरे माई बहिन हईन, ठीक ना? लेकिन तोहरे जैसे ना हईन। तोहरे जैसे ना हईन। हाँ? और तू इतना बोलत हो ना, तब वो इतनी अच्छी लागत हो। हाँ। हाँ, दूसरे के बहिन बिटिया सबके निक लागत हिन। जब तोहरे बहिनी के से कौनो छेड़िहैं, तब निक न लागी। तब देखा चढ़ी जावा कल्ला प ओकरे, जाए के सीधे। कैसे तै हमरे बहिन बिटिया के बोले? कुल बात छोड़ा, हमसे तोहसे प्यार हो फुकौआ। का फूक दे बरिया बा? हाँ? नहीं, हम बरम ना, हमने फुकौआ प्यार हो, तो तोहरे प्यार में नस काटब, नस, नस। नस काटे? तू चाहे अपने आप के काट ले जा ना, हमसे ऐसे का मतलब बा? अबे हम ऐसे करब, गाँव देश में का कहे, हम ऐसे तैसे लड़की समझे था का हमें? ऐसन तैसन असन देखिन ना, तू हमरा दिल में धस गया हो, हाँ? दिल में धस गया हो। और पहली बात ना, हम गवर्नमेंट जॉब करी थे। गवर्नमेंट जॉब करत है? हाँ, गवर्नमेंट, गवर्नमेंट, सरकारी, सरकारी। अच्छा। हाँ। चला ठीक बा, जात हई हम, फोनवा करा तब बताई फोनवा पे, अबहीं कुछ कहब नहीं। पलट गया, देखा, ये होता भैया गवर्नमेंट जॉब वाले के, चाहे करिया रहा चाहे कलूटा, लड़की मिली हीरोइन। हाँ, अमन मजा। दहिजरा के नाती के एक्कौ कमाई में जुड़त ना बाटे, अउ आए दिन परदेसवे छाए बाटे, आवे के नाम ना लेत, लगत लवंडी सवंडी उहीं पटाए लेहे बा का, ओकर कमाई निंगरात ना बा एक्कौ। कहत है ठंडी में गैस भराए दहो, गैसे बनाए, कहत है चूल्हा फूक, चूल्हा। हे दुल्हन हे। का हो दीदी? रानी बरबर बरबर करे हो? इहा देखत हऊ ऊपर ही भिठौर लगावत है, दकनी कवन ही मा से चोराए जात है, जौनी दिन पकड़ लेब ना, झोटवे उपार के ही केहू नहीं आई। सुनत हऊ? हाँ। तोहार एक ठे ननद बा, कहीं हा रोडे पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं हा मेड़ी पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं खेते में ओढ़नी उड़ावत बा। काहे रानी बियाह उआह कइ देती? हे बहिनी, करी बहिनी, हमरे बस के थोड़न बाटिन जौन हम बियाह कइ दिया। बहिन, उनकर माई बाप जिंदा बाटिन, जनते हऊ, भौजाई के चलत है। अरे सुना, हे देखा, एक ठे ऑफर निकला बा। भाग गइन, अब हम ना जाब पुलिस थाना करे, वहीं बम्बई से पुलिस थाना करा। कहत रहे समूह में इतना सामान मिली, अथुआ मिली, कइ द बियाह, कइ द, त सुना ना, नहीं, अबहीं हमार बहिनी 16 साल के हइन, बियाह ना करब, 2-4 साल बाद करब, समूह में करब। तू सब त नेता परदेता है ना, का करे समूह में बियाह करबा? अब ला भाग गइन ना, अब नाक कट गया, बहुत अच्छा बाटे। हाँ, हम ना जाबे, और हमहू कहवा लियाई चला ना, आई त बतावा, हमहू चली आई। हम ई रहब ना, सबकर ताना मेहना सुने बिदा। कहत रहे त तोरे सुनाबे ना करा। हमहू ताला वाला मार के जात है नैहरे। ई दुनिया देश आई आई थूकत बाटे, निक लागत बा, मुँह चोराई चोराई घूमत है। ज्यादा जिन बोला, समझा? कहो हे बहिनी। रखा अच्छा तनी। का बहिनी? अरे सुनत रहे तोहार नंदिया भाग गई। तू हो चली आउ जरे पे नमक छिड़के, जेकरे घरे आग लाग रहा है, के कहे पानी ले जाए के बुतावे के, और तू चली आओ और आग लगावे। आग लगावे ना आए बहिनी। भाग गइन त भाग गइन, का करी बतावा? गइन त अपना गइन। सुने है प्रधान किहाँ आई है कोर्ट मैरिज शादी करे से, गौवा में आई बाटे बियाहवा कई के जो ना तुमके चला मिल लेवा जाए। हाँ, पता न कवन मुँह लेके छिनारी आए बाटे, बतावा। लाजो ना लागत बाटे, भाग रहेन त ना कहेन उधरे मर मिलाई जाई, यहीं चली आइन। कहाँ आए हैं वैसे? अरे वही बगलिया आई हैं, प्रधान किहाँ आए हैं, कोर्ट मैरिज करी ने तो वही बगलिया आई हैं। हाँ, ठेकान ना लागी ही आवे, अब झटो उपार के उनकर मारी थे जौन माई हंसले भाग गइन ना, नाक कटाई दिन। चला बहिनी, चला तनी मिले आई त, तब उन्हें बताई थे। चला। तनी देखी कवन मुँह लेके आए बाटिन। हाँ, आवा। चला, चला, चला। अरे, बहुत मेला लाग बाटे। हाँ। इतना मनई जुटा है ना। खूबे तोहे सबके मजा मिलत होई, भाग बा हमार ना, जब तोहार सबके भाग होत, तब कहा तू ऐसे अच्छा लागत। अरे, हे बहिनी, सुना, इज्जतिया सबकर जात है, सबकर बहिन बिटिया, बिहान का हमरो ऐसे करही त सब का उहई बात है ना, लेकिन हमरे के कंचोदऊ जवन सुनत ना रहे। अब सबकरे घर की इज्जत होत है।